दुआर मोहार गन्हात आटइ, बटोर बटार लेई। अब हाँ, यही हमरे बिटिया के देखइ, कहीं इनका दुआरइ गन्हाता, ई कुल हटाए लेई। बिटिया कहे रहे, धोती पहिन लिहू, रेडी भई कि नाय? ए बिटिया, रेडी होइ गयू हो? का मम्मी? रेडी भऊ बिटिया? हाँ, होइ गए। अच्छा, के कहे से इतना इकुली टिकुली लगाए ले बिटिया? ओ सबे सादा सिंपल वाले हन, परदेस का हन। ननदिये तोहार जवन होए ना, उ परदेस रहत ह, बम्बई दिल्ली लागत आटइ। काहे के जब बतियाबे ना, ऐसन फैशन में बोलत ह कि हाँ, लागत ह कि परदेस से बा। इतना टीम टाम कइ लेबू त का कहीं? अब ई जवन ई बंगला कटाए हऊ ना, एका किलिस लगाए के ऐसे मोड़ दे जुल्फी आपन। नहीं पता लगो नहीं से कहीं कि ई का कटाए ले है। जानत हो ही फैशन वाला बार है। हाँ, जे बम्बई से है, शहर से है, बिटिया जनता ही होए ना? हाँ, के कहे सोच लली कि बिट्टी हेंगे लगाल बनारवन की ना? कुल पोती ले है। कहाँ हुआ लगाए है? हाँ, लाग ना है, कुल पोते है, हाँ? फैल गवा होए। फैल गवा होए। जो पोछ, शीशम देख के जो। शीशवा तो फूट गवा बाटे। शीशवा फूट गवा बा, त इज्जतिये जिन धोऊ ही सबके सामनवा। अउ टूटी टूटी गिलास जिन लियाऊ जवन बाबू, हमई सब पिए भी ना बा। जवन दिवाली में नया नया लेहे रहे बर्तन गिफ्ट में पाए रहे, पड़ोसी दे रही। हाँ। और जवन भी हमें से चुराई लियाए रहे। हाँ। उहे गिलसवा कुल निकाले कटोरी के पानी में पियावत की ना। ठीक बा। हाँ, जवन बड़की मम्मी की झटके रह बिया हमें। हाँ, वो हाँ, याद बा। कचवा वाली कटोरिया। ठीक बा। हाँ, उन्ने पानी लियाऊ ना, दलिद्दरपना देखाई दे, सब पहले भाग जाए। First impression is a last impression. अच्छा। हाँ, जा, तैयार हुआ। ए बिट्टी, सुन, सुन, सुन। बताई दे नहीं तो। का भा? हे बिटिया हो, हाँ। ई जिन बताऊ तू एक्कौ तक पढ़े नाई हऊ, अनपढ़ गंवार हऊ ना? उतना नाई गंवार रही। भले नाई हऊ बिटिया, अब उ सभी मान ल पढ़े लिखे होय, अब तू बताई दे कि एमए बीए करे है, लगई पूछे है, हाउ बताई ना पावत तब। ज्यादा जिन बताऊ ना। कहे बाहर पेपर लेवे आए हो का? नहीं, कह दहू कि लॉकडाउन में पास हो गए रहे। अच्छा। पेपर वही नहीं देख पा रहा। ठीक। हाँ, 10 तक बताई दहू। वैसे पढ़े तो नहीं हुए एक्कौ तक, लेकिन कह दू 10 तक पढ़े है ना। ठीक। और 10 अगर कहीं इंग्लिश में का है, कह दू 10, याद कर ले जा। ठीक। हाँ, हम हे कुल हटाई दे, तब चली, ओ सबे आवत होई ही तैयारी कर। हे माई, हाँ? चल लड़की वड़की देखी आई, भैया के बियाह हुआ कर, बुढ़ान जाता है। हाँ, बुढ़ान तो जात बा भैया तोहार। हाँ? चला देख आवे आई हऊ। हाँ। अपन नई आँखी अपन देख लिहू, ताक लिहू, परसिंद कई लिहू। हाँ। अब हम काव देख पाऊ? हम काव देख पाऊब? अरे देख त ना पाऊबू। अब हाँ, आज के हऊ, काल के मर ओरी जाबू तब। हाँ, चला ठीक बाटे, अपन देख लिहा जाए। होबा न करे, बुढ़ा जाता है ना, पूरा जगह जमीन हड़प ले ही भौजी। सोची कि अबे राहे द, अबे राहे द, अबे राहे द, जब उनके नामे हो जाए, कहीं बियाहवा कई तो बुढ़ान जाता है। हाँ, चला ठीक बाटे, बोला लो नहू के। हाँ, पूछ उछ लेता ही है। अब गुण सहूर देख लू, खाना पीना बनवे आवत है कि ना, बस चढ़ोला मारत होई ही। हाँ, चला ठीक बाटे, बुलावा उन्हें। हाँ, बुला लेत हई, उन्हू चला के जान। हाँ। ए भौजी। हाँ दीदी। आवा, तू तक जुगुर जुगुर रहत का है। भा दीदी? अरे चलो लड़की देखै। अच्छा, लड़की देखै? हाँ, तोहरे देवर के बियाह। हाँ, होई जाए देवर के बियाह। तब का? भौजाई आई जाए, काम धंधा करे, माजे धोए, हमहू संगे संगे करवाई ले। तब का नमा भौजी आए, अच्छे से रहे। और तोहे जलन त ना होता? नाही, काहे जलन होए, देवरान आई तो बढ़िया बा। हाँ, काम हम कराबू ना ओसे। नाही, संगा संगा हमहू लपटिया अंडा बने बैठा रहे, हम अपन बनाई धोई लेब। हाँ, ई जे सोचो कि अकेले पूरा जगह जमीन हड़प ले, ओका ना देई। अब यही सुख दुख करे। नाही, काहे देबै? हाँ, सही बात दिहू। और चलबू? हाँ, चलबै, देखै मऊ लड़की है। हाँ, चला तब तैयार वैयार हो जा, चली। हाँ, ठीक बा, तैयार हो जात है। अम्मा, तोहे साड़ी देता हूँ, पहिन ले सड़िया। हाँ, पहिन ले भाई सड़िया, चला तैयार हो जा। इहे रहे दा। हमारी है अच्छा बात है, जा तू सब ही सजी दीदी, चला तोहे साड़ी दे, नहीं पहिन ले। नाही, हम साड़ी ओड़ी ना पहनब, ना अच्छी का। अच्छी बा, हाय है। हाँ, तोहे बदले का बदल नहीं तो रहे, तो हाँ, अच्छा तो बा। ठीक बा, तब। हाँ, तब पर्स वर्स ले ले चली। हे माई, त मड़ई हवै। मड़ई कुरिया हौ? हाँ। उहई अगुआ जवन रहा, उहई त बताए रहा दहिजरा के नतिया, और त हम देखा ताके नाई है ये भाई। हाँ, सही कहत हूँ, लड़की पसंद आए, करब नहीं त ना करब। हाँ, और का? दीदी, सही कहत हूँ। हाँ, ई नाई बा कि हमार लड़की आई घरे में। अरे मेहमान लोग ही आप सब आ गए हो? हाँ, आ गए। अरे बहिन नमस्ते। हाँ, खुश रहा। हाँ, समधिन हमरे बिटिया वाला। अच्छा, तोहरे हौ? हाँ। अच्छा। खुश रहा, खुश रहा। हाँ। अरे बड़े बहरा से मड़हा देख के जिन डरा जा। हाँ। मड़हवा मोलियाबो अंदरवा से पक्का बा। अच्छा। हाँ। कुकुर ना दौड़ा भाई। कुकुर ना दौड़ाए, एक ठे बाटे, लेकिन हम सबे बांधे रही थे ओका। छोड़ू जिन। नाही छोड़ब ना। ओइसे करिए काबर पर्स ले आऊ, कोनो भरोसा नाही, कब बिटिया तोहे काटी ले। अरे दे तू हो पर्सवा। अरे, हमरे सड़िया से बचबू का दीदी? आवत जा, हाँ, बिटिया चला। हमार तैयार बाटइ, हाँ? हाँ, चला। अच्छा, चला। लाखों में एक बा हमार बिटिया, अच्छा। देखा जाए तब, हाँ। चला, तब ठीक का बा। ना, अच्छी होएगी। तब का, तब ना तू करबू अपने भाई लाए। हाँ, तब का ना। फोने में कहे रहू कि बड़की भौजी जैसे बा वैसे, एनसे लाख गुना नगद हमार बिटिया। तब तो और अच्छा बेटा, तिरछी ताकत है, और ताकत होए। नहीं, उ एकदम सोझे ताकत है। ए दीदी, बेइज्जती करत हो हमार। आवा बिटिया, बैठ। इहे हमार बिटिया आटई। शादी हो गई का, पल्लू लेके आऊ है? अरे नाही, सास अहीन, ओ जेठान अहीन, त लइही न। हमरे डर लागता। का बा बिटिया? कजरवा। देखी बिटिया, ठीक त बा, आजकल फैशन है, आई फाइनर लगाए हईन। आईलाइनर। हाँ बिटिया, उहे आईलाइनर। देखत है माई, देखत है, ऐसा हम दिल्ली में रहे थे, बार कटवाई थे का? नहीं। देखत है कैसे बार कटवाए हैं? अरे जाए दे तू, बार कटवाए। हे दीदी, चला दूसर देख लू। देवरान। हाँ, देखूंगी तो ही। बिटिया, ऊपर मुड़िया कर देख ले तो, हाँ। लोहा वोहा लगाए रहू का, नाहीं उठत रहा? अरे नाही बिटिया, हमार बिटिया बहुत सीधी है ना। अच्छा, गाय जैसे। हाँ, अरे गइया से भी सीधी हमार बिटिया। हाँ, हमरे ठीक है गाय बा, पर उ बोलत तोलत नाहीं, पर मारत बहुत जोर। लात मारत होए। नाही, मुड़ी कई मारत है। ओ, लेकिन बिटिया त हमार लाते से मारे जाए त। ई कवन बार कटाए है इन्हें? का भा, फैशन है। चुड़ैल उड़ैल है इनका, कैसे लागत है? और लिपस्टिक लगा रही है यहाँ तक, जैसे बांदर। बिटिया, कहत रहे लिपस्टिक पोछ लियो, पोछू ना। बहिन, तब का कहता हूँ? नहीं, जब ना परचिंद बाटई। हाँ, इतने झगड़ा बाटी में इतना झगड़ा करत हई। घरे जाए के उही महाभारत सब जनी करही। अच्छा, मलकिन नहीं है इनका, तोहर बिटिया ही? हाँ, हाँ, बिटिया ही हमार। चला बिटिया, घरे के मलकिन बनाए हऊ तो सत्यानाश तो होबई करे। ज्यादा बोलता हुआ, सोच तो ऐसे कह कह के बूढ़ा भाग गए दे और कराई दे अपने बेटी की शादी। अरे तो का भई बा हमार बिटिया? हाँ, बहुत निक बा बानर है। अरे कहीं ना आवा बिटिया, जानत हो तोहार भाई बुढ़ान जात के पूछे बार पकिए बाबा, डाई मार मार जवान होथेन। हाँ, नाही लड़कियाँ बनाई हैं उनके बिदा, बस ये का बिटिया है एक ठे। ए दीदी, लड़की बहुत मिली ही, तब का? न तो है कहीं लहू। जब इहे तोरे सबे घरे में होता कि भौजाइये देवर लइके बैठ जाए, तब जा, जा बहिनी, जा, जा।